काहे भैया? इनका काहे भैया? अरे, पड़ोसी का वही इन्हें भेज देता। अरे नहीं बाबू, जान बख्श दे, जान बख्श दे बाबू, मारा जिन, मारा जिन बाबू, मारा जिन, मारा जिन भैया। तू त होई गइला गुलरी के फूल। ए, आँखिया फोड़ देबे राजू तू। का भैया, पड़ोसी देखे ना है भैया? अरे कौन आए देखे? अरे ऐसे ऐसे। फिर फोड़े जात है यार। मतलब बतावत रहे। जिंदगी में तू का कहे है यार? जिंदगी परदेस है करे। परदेस के झाड़ू मारे ना सीखे? का भाई? इहू उल्टा झाड़ू मार जात है के? अच्छा, ये उल्टा रहा, ये ना, है? ये, फिर, अब भाई एक आँख काना हो गया भाई। तो एक आँखिया तो बचबे करे। तो मेहरारू लड़के हमार कहाँ जाई हैं? अरे एक आँखिया देखाबे करे। एक आँखिया से का करबे? आए जितनी दूर एक आँखिया देखबे, उतनी दूर दोनों आँखिया देखबे। अब तो हो गया अब काना, बिहान के सब कानवा कानवा काहे लगी है तो? हाँ, ये दिक्कत बा। ये दिक्कत ही बाटे। हाँ। तब? तब का करब, मेहरारू लोग के तोरे घरे पठाई दिए भाई। हमरे लगे पठाई दिया। हाँ, और का, तोहरे लगे पठाई दिए भाई। कौन? बड़ा निक सहूर बाटे, इसे ऊपर तो वो फोड़ दे आँख तो। पड़ोसी है यार, आज भी इतनो ना कह सकते हैं। नहीं, पड़ोसी है तो एकदम जान ले गड़बड़े बा। तुझे बाहर करा, ठीक बा, हम ना सहूर होए तो हम बाहर की बताई। हाँ, बाहर बताओ भाई। रुका। दुआरे से हरदम कचरा घरे में बहार जात है, यस बहार करा। तोहरे सहूर नाई ने। हमरे सहूर नाई ने। बहरवा कचड़वा लग जाए, जा घर में ना। कि वो हरियन वाला घर में है, कई जात है के। अरे भैया, जेऊ तैसे, तेऊ तैसे, चला, सबके आवा चली घूमे टहरे, होई गए। का भैया, पड़ोसी है हो? हाँ भैया। का हो? अरे एकदम बढ़िया बा भैया। और ठीक बा? हाँ, हाँ, खूब का बढ़िया करत है? बाटे। अब का करत है, हम कहे खाना वाना खाई को आओ बैठे, थोड़ा घमौनी करत है, छाहे माहे। आए राजू, खाए ली है? हाँ हो। बड़ा सवेरे खाए लेत है। हाँ, सवेरे खाए लेत है के। हाँ। तू खाए ले। अब भाई हम खाए हुए ना है भैया, थोड़ा भाई ना है, चलो खाए ले। खाए ले? हाँ, हाँ, खाए ले। का बनाए है? कुकुरे गोश्त बनाए। का भैया? का हो गया? ए भैया, हम खा अरे नहीं राजू, खा। अरे राजू, नहीं भैया, खा चला यार। नहीं, नहीं। हे, सुना, हाँ, हाँ, यार, पेटवा भरा बा, अरे देखा। राजू, पेटवा देखा थे खाली बैठे, खाई ले, खाई ले। नहीं, नहीं, खाई ले राजू, नहीं, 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 खाई ले भाई। आवत है खाए जा। अरे, अरे राजू, खाए जा। तू तो यार भागत है यार। अब कहत है खाए। पहले सुना, हे, भुलाई गए, खाए है, पेटवा भरा बा, जाए दे जाने, बाद में आई कहियो खाए ले। अरे, अब तू मनबे है ही ने। राजू, के खाए इनके हियाँ बतावा? अरे, कुकुरे गोश्त बने है, इनके हियाँ पनियो ना पिए लायक बा। रब तोहार भला भाई। थु। पड़ोसी है, मानत है इतना, लेकिन भाई इनके हियाँ पानी उनी पियब ना। जा। का भैया पड़ोसी? हाँ भैया। और ठीक बा? एकदम बढ़िया बा। कलिए काहे के भाग गए राजू, तुमसे कहे खाए ले। आए के खाए तोहरे खिया राजू? उतना बढ़िया बकरा गोश्त बनाए रहे हैं। का भैया? बकरा गोश्त, हियाँ तक पड़ोसी तक महकत रहा एकदम गोसवा जब बनत रहा है। राजू, हमें सुनान कुकुरे गोश्त जा तोहार भला भई, बकरा गोश्त बनाए है। है बसियौटा, बसियौटा। अरे बसियौटा कहाँ सब रहे, इतना बढ़िया रही है कि पड़ोसी हियाँ मांग मांग खाए ले हैं। धरे, तू कहा थे, अब नाइन भैया, अब खतम होइ गे भाई। धरे अब दुइये चार पीस। नहीं राजू, अब कहाँ रह गे भाई, खतम होइ गे गोसवे। आए कुल खाए ली। आए कुछ खाए, कुछ दे दे, बगले पड़ोसी उड़ोसी खाए ले, महकत रहा, महके के बात कहे, देख जा दुइये पीस, आ तुमसे कहे खाए ले बकरा गोस बनाए है, आ तू तब तो भागे 3 दिन, 3 दिन। राजू, हमका सुनान कुकुरे गोस बनाए। चुप रहा राजू, नहीं के तू यार सुनबो कम करत है कै। उतना बढ़िया गोस तू कहा थे कुकुरे के। अरे तोहार भला होई, हम कुकुरियन के गोस बनवे खाए लायक है? नहीं। ई है कुल? नहीं भैया, वो बतिया तब नहीं। अब तू भाग गया, 3 दिन, 3 दिन खाए होते तो जनते। यहाँ पड़ोसी पूछा कितना बढ़िया गोस बना रहा है। यार, और सब खाए है। बतौबो तो ना की अरे यार। बताए तो तुम्हें जबरदस्ती करत रहे, भैया खाए जा, खाए जा, खींचत रहे। अब की जाइए बने बताया भैया। चला ठीक बा, अब की, अब, हाँ, हाँ, हाँ भैया, अब की बताई चला, खतवा देखी आए। चला। हाल चाल बढ़िया बाटे। जान ले एकदम बढ़िया। और भैया? हाँ भैया। और भले बाटे? एकदम भले है। कल जवन बकरा बन गया तोरे खिया ना, हाँ। कसम जिंदगी में कबो ना खा रहे, मगर मजा आ गई। अरे राजू, पड़ोसी पछताई के रहि गए हैं, महकत महकत ए, तो तू खाए रहे? ए, हम न खाब और के खाए, इनके हमहू खास मित्र ए हैं। भैया, इतना बढ़िया बना रहा है। हाँ, बहुत बढ़िया बना रहा, जैसे चाही ना। हम का बताई भाई, हमहू आवई खाए। काहे ना आए? राजू खाए अवैया रहे। हाँ। आए रहे। ये कहि दे हमका जौन हमरे सुने में डिफरेंस होइ गे। मतलब हम सुन ना पाए। तो का सुने तू? हम ये कहे चला भैया खाए ले, हम कहे का बने है, कहे कुकुरे गोस बने है। कुकुरे गोस कहो ऐसे बोले है? ना, मतलब हमरे ऐसे सुना ना। बकरा गोस बने है। तोरे पड़ोसी है, तुमका मना करत हैं खाए से। नहीं, हम भाग गए हड़बड़ाई के। आ इनके सुने कानी के हाथ कुकुरे गोस, इनका कुकुरे गोस खियाओ राजू नहीं के, अब देख ले इनके। इनके तो भले खात हैं कुकुरे बिलारी। नहीं राजू, जब खाए तो नहीं तो कहाँ से खियाओ कुकुरे गोस? चला फिर चलते हैं, मैं और कहियो प्रोग्राम में बुलाए जरूर। ठीक, ठीक बा। इन्हें बुलाए, पड़ोसी नहीं, नहीं, हाँ, इनका बुलाओ जरूर। याद से बुलाए। हाँ, हाँ। हमारा पड़ोसी बहुत बढ़िया माने। याद से बुला लिए बेचारे। हाँ, नहीं, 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 ठीक। चलते फिर, हाँ। चला, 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 चला। हेलो, का हो, पेड़वा कहे रहे खरीदे के, आया ना? केस आज ना समय बा राजू, हम घर ही रहे, हम कहे बेच ओच के छुट्टी लेई, बाटे एड़बंगी जगह, आ तू कहत है बिहान आओ। अब अरे यार, एस काम ना चले राजू नहीं के, आवा बिहान पेड़वा लगी जा काट दे, हम तो खड़ा, हम तो घर ही नहीं, दिक्कत के थक बात है। ठीक बा, ठीक बा, अच्छा, हाँ, ठीक बा, रख। का हो? हाँ? का कहत रहे फोनवा में? अरे, ये पेड़वा बेचवइया है। हम कहत है पेड़वा बेचे कोशिश न करा, ना मार दे, हथवा गोड़वा टूट जाए। अरे, हम मारब तोहार हथवा गोड़वा टूट जाए। पहले ई बतावा, घरे के सुस्ताना लगावा, पेड़वा हमरे में बा। अरे, पेड़वा हमरे में बा, देखत ना है अंदर से, केकरे में बाटे? पेड़वा हमरे में बा, ढेर टिर्र पिर्र करे जिन। नहीं, टिर्र पिर्र ज्यादा करबे त हम मारब अब्बे यहीं। हम कहा यही लागे, हम गिराए के मारब के। ये एक चीज जान ले, हम यही लागे बे पटक के मारब, जान ले, गोड़ हाथ टूट गए तो। हम कहा था ये पेड़वा बिकाए ना। पेड़वा बिके। कैसे बेचबे? कैसे बेचे? कल तू करत है कैसे? हम कहा था मार डराई। अरे, हम कहा थे तुम्हें मार डराओ। हम कहा था कत्ल हो जाए। कत्ल ना, हम तुम्हें गिराई देबे। कैसे बेचबे तू? पेड़वा के साथ हम तुहूँ काट डारब। कैसे बेचबे, बताई। हम कहते ना पेड़ के साथ काट डारब। कैसे बेचबे? अरे, काहे ना बेचबे? लठिया कहाँ है? रह जा। ला लठिया। रह जा। लठिया कहाँ बा? कहाँ बा लठिया? कहाँ बा लठिया? हम कहा था, कहाँ बा लठिया? कहाँ बा लठिया? कैसे तू पेड़ कटवाइबे? कैसे कटवाइबे? रुका, कैसे कटवाइबे? कैसे कटवाइबे? क्या उठाए? कैसे कटवाइबे? हाँ? कहाँ बा लठिया? लठिया। कैसे कटवाइबे? अरे सारा मार देबा, अरे सारा मार देबा, अरे मार, अरे मार, अरे मार दे दे, अरे, अरे देखा, अरे देखा भैया, छोड़ दे हमका, हम कहा थे यार, मार डराइब इनका। अरे देखा, मार देबा तो खून बहा देबा यार, मार देबा सर, मुड़वा फूट गया यार। देखा थे, देखा भाई, हमार मुड़ फोड़ दे बाटे। बहुत लग गया। अरे राजू, हमरे बहुत मार दे बाटे, जबकि पेड़ हमरे में बाटे, लेकिन सर खात बाटे, हमारे आटे, हमारे आटे, कैसे आटे? भैया, हमरे में बाई, बेच लेत है, बतावा। कहाँ बेच लेत है? कैसे बेच लेंगे? अरे, जो हमारे आटे बेच न लेबे। कैसे बेच लेबे? काहे न बेच लेबे? काहे न बेच लेबे? काहे न बेच लेबे? हमारे आटे तो हम हमारे आटे। और के कहे? तोहरे? नहीं। नहीं। तो का हम मार डराए, मार डराए। अरे, हम तुम्हें मार डारब। तू देख मरवाए, घबरा जिन। देखे तार हाँ, हाँ, देखे, देखे का ठीक बा। हम इनको मारे हैं, मूड़ ऊड़ फूट गया बा। अब इनका मिलाई, हाथ गोड़ जोड़ के मिलाई, ओकरे बाद तब इनके बताई, बुआ खिया बरही बाटे, खाए एनहू जइहें, आ हमहू जाबे। ओकरे बाद वहीं बस गुंडा बलवाई के इनका धई के चंपाई देई। भले है या? हाँ, भले है। अरे राजू, काहे के रिसियान है या? अरे राजू, नहीं के जान थे, पड़ोसी पड़ोसी रहे, उत्तर दक्षिण होत रहत, कुछ नरम गरम होइ जात है के। अब जनते हैं, अब तुमसे माफी मांगत है भाई, गलती होइ गई, अब तो माफ कइ दे। का गलती होइ गई? जान जान गलती करा, कह दे गलती होइ गई। अरे राजू, गलती होइ गई, अब ना ऐसा होए, अब दोनों जने रहा जाए साथे, तबे तो ठीक बा। अरे यार, पड़ोसी के हित न पड़ोसी के दुश्मन। अब राजू, हम तो मिलजुल के रहा जाए, तू हमरे कामे आउबे, हम तोहरे कामे आउब। अरे, वो कौनो चीज होए भाई, कौनो घटना, अब अगर आग ओग लाग जाए तो सबसे पहले पड़ोसिन पहुँचत भैया। हाँ, ई तो बतिया सही कहा थे। अब जब अगर तू हमरे कामे ना आउबे, हम तोहरे कामे ना आउब, तो कैसे चले? चला ठीक बा, अच्छा बैठा। अउ ठीक बा? हाँ, हाँ, अउ एकदम बढ़िया बात है। हाँ, अभी है गोहूँ सोहूँ तो बोइ देहे है। और बुआ किहाँ तरहियो परी बा, सॉरी, बुआ किहाँ बरहियो परी बा। हाँ, हाँ, बुआ किहाँ बरहियो बाटे। अब नेवतो तो बाटे, बस ओमे 3 तारीख हइयो बाटे। 3 तारीख हइयो तो बा। अब 3 तारीख है तो चल के अपन वहीं खाए पी जाए, ओकरे बाद आई जाए आराम से, हंस बोल के रह जाए राजू नहीं के। ठीक बा, ठीक बा। हाँ। लेकिन अब ऐस गलती ना करे। नाही राजू, अब ऐस गलती ना होए भाई। ठीक बा, तो चली हम? हाँ, आवा चल जाए तो चल जाए ना। अरे बहुत तैयारी कई जाए, हाँ, 3 तारीखिया को। हाँ, 3 तारीखिया को। तब लोग जौन काम वाम बा देख ली। काम वाम का बाटे राजू नहीं के, ये यार हम तो गोरू हाँकत हाँकत परेशान होइ गए है। गोरू हाँकत हाँकत? तब राजू नहीं के खेतवा में जाए, जे दाएं ऊपर, तै दाएं सारे का अच्छा, होत रहा थे ओ, जौन छुट्टुए छोड़े हाँ, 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 अरे, अरे, उहे, उहे, बहुत हैरान किए दूध पिए सबका कहा। हाँ। दूध गाय बिया जाए, दूध पी लेंगे। हाँ, ओकरे बाद वो छोड़ देई हैं। छोड़ देई हैं। अब बतावा, इहे हाल बाटे। गलती के देई हैं? गलती सरकार के देई हैं। हाँ, गलती सरकार के देई हैं। सरकार गोरू छोड़े लावत बा? अरे, गोरू इहे दूध खाए वाले छोड़ देत हैं, वही बात। अरे, बिहान का राजू, हमहू तोहू पुरनिये होइ जाब, लड़के बच्चा कहीं इनके काम नाहीं ना, वो भगाई दें, हटाई दें, तो कैसे लागे? हाँ, रिजेक्ट कर दे। हाँ, रिजेक्ट कर दे। जौन चीज पुरनिया होइ जाए तो ओकर रिजेक्ट कर दे। गलत बात है यार। गलत बात है ये अटे। नहीं, यार, चला। चला, आओ। तोहार भला का हो? राजू नहीं के। अरे राजू, देखतो ना है अबहिने। अरे, बिना खाए। पूड़ी खाए गतकई परी ब्या, तोहसे कहे जल्दी आवा, तू घरा काव करे लाग्या? घरा दरअसल ना, एक ही पड़वा लगावे लागे है। का? पड़वा दुहै लागे राजू। अरे पड़वो दूध देत है? तब का जाना है? आज जाने, हमरे पड़वो 3-3, 4-4 लीटर दूध दे, डेयरी पहुँचत है, डेयरी वाले राजा होइ जात है, हम भले के भिखारी होइ जात है। अच्छा, एक दिन पड़वो के दूधवा चिखाए दिया। हाँ, आया। हाँ? आगो वाला कि पछवा वाला? अरे राजू, ते सगो वाला कौनो चिखाए दिया। आ, दुई ओर थन बा। अच्छा, चला, ठीक है, बात कम करा। हाँ। बुआ खिया राजू, तू कब्बे से हम तैयार होई, खड़ा आशा लखात है। चला यार, पूरी खाए, संझा कई दिया, नहीं? तो चला, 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 चली। चला। चला। अरे, चला, थई राजू, तू तो आप के ही है यार। अच्छा, ई कैसे जूतवा उतवा टांगे है यार राजू, फोटोवा में? का करी यार, तोहरे सब कमाए वाला है यार, दूसर खरीद लेबे नवा। हम यार अबे खियाई जाए के खरीदे। तो आगवे टांगे के रहा, काहे ना पछवा टांगे? तू है पागल कहाँ, हाँ? कहाँ, हाँ? हाँ, हाँ, बोला, कैसे? अगवा टांगे रहब, अँखिया से देखावा करे, कहूँ गिरे परे। अब पिछवा टांगे रहब, का पिछवा से देखब? अरे, पछवा जो टांगे रहबे ना, तो एक आध गिर ये हमरे काम में आई जे तो। अच्छा, चला, तू बहुत होशियार है, चला। मारे ही संझा कह दिया। अरे भाई, रुक जा, रुक जा भाई। अरे, पेशाब लाग बैठे भाई। अरे, पेशाब कैली 5 मिनट लागे, अथी ना यार, पैंट यार गड़बड़ हो जाए, भीग जाए यार। अरे राजू नहीं के, अरे ना, रुक जा, बस 2 मिनट के काम बा, ना यार पूरा भीग जाए, और जो भीग जाए, का खावे हुआ, बड़ी बेइज्जती हो जा, जा। अच्छा, आवत ही है, रुका रहे हैं जब तक जाब ना आया जी। आवा जल्दी, यानी के दौड़ दौड़ पेशाबे लागत रस्तवा भरे में। जल्दी कई का आवा। हेलो, हाँ भैया, अरे तोरे सबका बलाए रहे राजू नहीं के, आवा, आवा जल्दी, काम पूरा करे के बाटे, माई एकदम जान से खतम कइ दे के बा। एही बदे यार 70,000 रुपया देहे है राजू नहीं के, ना काम गड़बड़ाई जाए। ठीक बाटे? नहीं, अब हे जौन जंगलवा बा ना, बस ई जंगलवा में हम खड़ा है, ई जंगलवा का बा, जात है नेवता खाए। ठीक बा? अच्छा। यार, ई कौनी कहीं लइके चलथी यार, जंगलवा उंगलवा में की? राजू, ई बढ़िया पगडंडी रस्ता बाटे, शॉर्टकट में है, जल्दी से पहुँच जात होई, यही के मारा चलत है। अच्छा है कि जल्दी पहुँच जाए और का, ऐसी जल्दी पहुँच जाए, 15 किलोमीटर के दूरी 5 मिनट में तैयार हो जाए। आवा जल्दी जल्दी आवा। चला, हाँ, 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 चला। अरे राजू, कौनी कौनी नहीं चलते हैं? अरे राजू, बहुत बढ़िया रास्ता बाटे, जानते हैं, बढ़िया का बा यार, डर लागत बा जंगलवा में। ये जंगलवा में डर लागत बा हमरे। हे भैया, के है तोहरे सब? हे भैया, कुछ लेहे वेहे ना है राजू, काहे मारा कहा? हे भैया, हे भैया, हे भैया, रुक जा, मारा ना, मारा ना। हे भैया, काहे हमका जान से मारत है तोहरे सब है? जो तुम्हारा साथ में था ना, हमारे पड़ोसी रहे हैं। वो रिश्वत दिया है तुम्हें जान से मारने के लिए। हमें जान से मारे ताई पैसा दे हैं? हाँ, 70,000 रुपए। 40,000 दिया, मैं 30,000 बाकी है। 30,000? 30,000 बाकी है अभी। का कहे, जान से मार दे? कहे जान से मार दो उसको। भैया, उनका हमका मारे कौन लाभ बा? अब ये तुम जानो, तुम्हारा कोई मैटर हुआ होगा। एकदम झगड़ा भई रही है। वही बात है। हे भैया, हमका मारा ना, छोड़ दे। छोड़ दूं? ना मारो तो हमार पैसवा कैसे मिले? पैसवा, हे भैया, एक बात बताई। हाँ। वो पैसा जौन कहे हैं 70,000 देबे, हाँ। 40,000 दे हैं। हाँ, हाँ। हमसे भैया खेत लिखवाए के 40,000 उनके लगे बा, बाकी हमका मार देबे, जान से मार दे। कैसे मैं लेकिन विश्वास करूँ तुम्हारा? विश्वास करा, सुना, जैसे 40,000 वो हमसे लिए हैं, उनके लगे 40,000 बा, 30,000 वो देंगी ना तुमका। भैया, डाकू केहू के होते ना है। हम लोग ना पट्टी ना बढ़ाओ। तुम्हें खत्म कर रहे हैं, उन्हें खत्म कर देंगे। हाँ। ए भैया, हमका भले खत्म कर दिया, ठीक बा, लेकिन ई बताओ, हियाँ हमहू के मार देबे, खत्म होइ जाब, हियाँ हुआँ जाके हमरे पड़ोसियो के मार देबे, ऐसा ना करा भैया। हमें पैसे से मतलब है। तू, हाँ, ठीक बा, हमका जान से मार दे, हमरे पड़ोसी जाए पैसा मांगबे, वो देंगे न, पड़ोसी के संती हम पैसो दे देत है, लेकिन हमरे पड़ोसी के न खत्म करे। चलो ठीक है। पैसवा ले ला, पैसवा ले ला, पैसवा ले ला भैया, पैसवा ले ला, लेकिन हमरे पड़ोसी के न खत्म करे ले, हमका जान से मार दे। ना त हम यकीन तोहरे न होए एक न। काम किया जाए। हाँ, बोला। इसको भी बांध दिया जाए। हाँ, पहले से पैसा मांगा जाए। हाँ। बांध दो पेड़ में। इसके पेड़ में बांध दिया जाए सरकार। बांध दो इसको। अगर पैसा न पैबा, हमका छोड़ देबे? एकदम छोड़ देंगे। बस, बांध दे। चलाओ। ए सरदार, उनको छोड़ा जाए। एक काम करो पहले, इसको बांध दो। इसको कस के। बांध, बांध दो। एक काम करो, हाँ। बांध लिए? हाँ सरदार। चलो उसको देखो पहले, उसको पैसे मांगा जाए। हाँ, चलो। का भैया, काहे बाबू? ए भैया, अरे बाबू, तुम्हारा जाए दे, हम घरा जाए गए दे। हेरत रहे, हाँ। तो तू ये यहाँ बैठा है, पैसो देख मारा। अरे पैसो देख मारा ना, हम वैसे चला है, हमार दिमाग कुछ काम नहीं करत बाटे भैया। ते अपने पड़ोसी तुम्हारे ताइन कहे रहे, कहा कि जौन है मार दे, आज हम 30,000 रुपया लाई लिया, तो घर है तो तू यहाँ आइ बैठा है। 40,000 रुपये हमरे रहे, जौन हम दई दे, अब खेत बेच के, और बाकी हमरे लगे पैसा बा वा नाय। तब सरदार ऐसन करा, इनका उड़ाई दे। उड़ावा ना पहले पूरा। अरे भैया, जाए दे, जाए दे भैया, जाए दे तो, जाए दे, जाए दे। अरे भैया, कहाँ है, कहाँ है भैया, कहाँ है भैया? अरे, अरे नहीं बाबू, जान बख्श दे, जान बख्श दे बाबू, मारा जिन, मारा जिन बाबू, मारा जिन, मारा जिन भैया, मारा जिन भाई, छोड़ दे भाई, छोड़ दे बाबू, पैसवा छोड़ दे। तोहरे दोस्त जौन है, 30,000 रुपया देहे बा सरदार के हमरे। हाँ। हैं? ओका एकदम जान से खत्म करके भेजे रहे हैं। हाँ। तो 30,000 रुपया वो देहे बा। तो 40, अब 30,000 हमरे लगा नाइन भैया। तो 30,000 रुपया तुहें बचावे के मारा देहे बा। और चला ओका भैया, ऊपर तो भेजे ताइन कहे रहे ना? हाँ, कहे तो रहे हैं। 30,000 रुपया तू ना दिया ना? अरे मारे तो नहीं भैया। मारे का? वही जंगलवा में बांधे है। जाए के ओकर देख के आवा। अच्छा, चला ठीक बा भाई। हाँ। अरे, ई तो बहुत भाई अब धोखा होइ गया भाई। अरे, अब इतना नीक पड़ोसी हमार, का बताई हम ओका, हम ओ मरवाई दे, लेकिन इनके सबके तो अच्छी बात बा, कम से कम एका तो ना कहे कि नहीं मार दें। अब आज के बाद यस गलती हम पड़ोसी से ना करबे। अब हम कौन मुँह लगाई के हम पड़ोसी से माफी मांगे जाई? अब कैसे छोड़ाई ओका, कहाँ बाटे? चला ठीक बा, चलत हई, देखित हई के। अरे भैया, हमार पड़ोसी कहाँ है हो? अरे कहाँ है भैया? कहाँ है हो भैया पड़ोसी? अरे भैया पड़ोसी, अरे भैया पड़ोसी, अरे का बताई हो पड़ोसी, कहाँ है हो पड़ोसी? का हो? अरे भले है भैया, भले है भैया। अरे भैया पड़ोसी, एकदम गलती होइ गई भाई, माफ कइ दे यार, तोहरे गोड़ पकड़त है राजू। पड़ोसी भाई, गलती कइ दे भाई, होइ गए के भाई, एक दाएं माफी कइ दे भैया, एक दाएं माफी कइ दे, बहुत भारी गलती कइ दे, हम एकदम पछताने ना चुकत बा भैया। अब काउ बताई भाई, अरे अब जिंदगी में यस गलती कबो न हो, तू सुरक्षित है भैया, हम इतने से खुश सही। अब आज के बाद ये गलती कबो न करब भैया, आज के बाद। कौनो बात ना है ना। जाने? हाँ भैया, अभी एक दाएं होइ गए। भगवान के जवन मंजूर रहा तो उहे होत है। हाँ, उहे होत है कि अब चाहे जौन, अब आज के बाद जिंदगी में यस गलती ना कइ सकी थी कि ठीक बात है। अब हमहू तू मिलजुल के रहबे, आज के बाद यस गलती न होए। का गलती न होए राजू, आज हमका मरवाए डरौते। अरे वह तो का बताए, वो जानत है जब दिमाग खराब साला शैतान के घर बन के बस गए। अब शैतान के घर बस गए, अब इतना नाई दिमाग में आवत रहा। ये तो जान ले भगवान को शुक्र बा कि बच गए, हमहू तोहू नाई तो हमहू तो मार डारत रहे हैं। और तोहू को मार देते, हमहू को मार देते तो रहत के। वो तो जान ले भगवान सोझ रहे। वो तो जान ले भगवान सोझ रहे, तोहू बच गए, हमहू बच गए। चला ठीक बा, हाँ, चला ठीक बा भैया, ठीक बा, ठीक बा पड़ोसी, ठीक बा, चला बढ़िया है। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।